क्या भैया और बनावे का ससुरी? चला, खड़ी करी पहले साइकिल ये तो। या देखा सारे खेत आई। मारे यहाँ गोरुओ परेशान कइ दे हैं यहाँ एकदम से। वही नाली बनाए गए सुबेरे, फिर से सारे कहीं कहीं हम खाए हुए लागेन एकदम से। चला दूसरे खेतों में नलिया बनाए डारी भर्र से, जब तक अइहैं तब तक सींच ऊंच के खतम। रुको जरा, सबर करो। रुको जरा, सबर करो। अब सींच दी सारी कहीं का। या देखा, खरबूजा एंग चला जाता है जाम के। या। हाँ, खरबूजे है यार। देखत है? खेतवा में जौन ना तौन घुस जात बा यही। सारे कहीं का दिमाग खराब कर दे हैं, धतियो कियो एकदम से। घर वाले कही था निकाल देवा करा घरे में मके घास, लेकिन ना निकरिहे ना। यही डारी खोद, हाँ, होइ जे सही। यही खोद डारी ज्यादा ठीक परे। देखा खोदी भारी और खोद डारी। वही वाला खोद डारी सारे कहीं का। अति भैया है एकदम से। यही दोपहरिया में ससुरी गरमाता है इतना। यही खोद डारी। सारे कहीं का ये सब तबही न मनई करे रहे हैं। तो देखा था कारनी कैसे कैसे मेड़ी बनाए हैं, नाली या छोड़ छाड़ दे हैं यही में। हमें अबकी एको रुपयो न देब, जान लेंगे। अब तो कहिहैं, "अरे भैया, का पूरा बनाए दे।" ऐसे में बनाई हूँ, बेकार बेकार, कट जाए ससुरी। नहर के पानी आए, जैसे लागत है टिबली के पानी आवत है, रिक्ची बना दे हैं बस। इतना गरमात है ससुरी, मारे यहाँ अति कही दे यार, एकदम गर्मी है। हाँ, और तगड़ा खुल गया होत है, काहे के यही इतना तगड़ा खुला है? और तगड़ा, हाँ, एक मार दी, खतम हो जाए का? चला, जब आइए तब देखा जाए, खतम कर दिए का, काट के खतम कर दिए जल्दी से। ई का करता भैया? का? ई का करता? अरे भौजी, कुछ ना करते है, वो नाली बनावत रहे। हाँ, तो मेड़ो का खोद होता भैया? मेड़वा? हाँ। अरे नलिया बनता, मेड़वा ना खोदाए। केसे पूछ के मेड़ो खोदा था तू? अब ले। अच्छा, ये बतावा, मेड़ काटे के ताईं केहू परमिशन चाही? और का भैया? हाँ? परमिशन चाहबे करी। केका परमिशन चाही, बतावा तू? हम बैठी रही ना, एक तां देखिन चली आए। अच्छा, चरियो में का करते तू बैठ के? चरी काटत रहे। अच्छा, हम सोचे का करते हो चरियो में बैठ के। तो का देखिन मेड़ काटा तो चले आए। ये तो पसीना परेशान करे, ऊपर से तू आके परेशान करे। हाँ। अब चली जाएंगे, बताई देते हैं। काहे चली जाई? हाँ, मेड़ ना काटे के चाहिए। फालतू के दिमाग ना खराब कर, हट। मेड़ ना काटा, ठीक है? का? मेड़ ना काटा। ए, तू मेहरारू हो, हम का कहते हैं, हमारा गुस्सा ना लगाओ, पहली बात बता दी तो। मेड़ ना काटे। तोसे कचरबा ना करे चाहते, तू कचरबा कर दिया, ढकेलत दिया, हाथ लगावत दिया। मेड़ ना काटा ना, हम अपने मन से तो बता देबे। दूर इनसे होके बात कर, जा बता दिया। हाँ। हाँ। हम काटे ना देब, हम यहीं खड़ी रहब। हट जा, काट देब तो गोड़वो हम। हटब ना हम। हटिन जाओ, बताए तई। हटब ना हम। अब तो हमारा दिमाग खराब कर दिया, जान ले। हाँ। वो के कही नाली बनावे का? नाली एपा बनाओ ना, इहे कौन जरूरी है मेड़ काटे का हमारे? अरे तो इनके खेत में देखा बनाए डारे तो कुछ ना कहें। अरे वो ना। अब तोरे खेत में बनावत ही छोड़ के तो तू पर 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 करे, आज ही रंग करी है एकदम से। नहीं, हम ना काटेगा, नाली ना बनाओ का हमें। एकदम से कचरवा फैला दे। या चली जा तू, गर्मी परेशान करे, ऊपर से तू आया परेशान नहीं, हम जाबो ना। हरतिया कि नहीं? नहीं। हरतिया कि नहीं? हटबे ना हम। जा भाग जा। अपने उनका पति देव भेजे जा, हम मेरा मुँह से बात ना करे, जा। नहीं, चुमार बंद कर दे काम हम। मजदूर है का, हम जोन बंद कर दी काम हम? बंद करे काम हम। चली जा अब। फरुआ लेके हम भाग जाते हैं। का फरुआ छोड़ दू, बताइ देते हैं। नहीं दू फरुआ। हम भाग जाते हैं। छोड़ दू फरुआ। फरुआ लेके भाग जा। काते छोड़ दू? नहीं, हम फरुआ लेके भाग जा रहे हैं। छोड़ दा फरुआ। फरुआ तोरे घर ना, हमारे घरे क्या? नहीं, यार काम बंद कर दा। जा तू अपने पति देव भेजे, जा उनसे हम निपट लेब, जा। नहीं। तो कहा था ना छोड़ दू। अबे एक के भर के ढकेल दे, भक्का से गिर जा, हाथ गोड़ साथ टूट जाए। छोड़ देती लेकिन काम बंद कर दा। हाँ जा तो पहले छोड़ा। नहीं जाब ना, बंद करे पड़े। तू पहले छोड़बू तो? हाँ तू ऐसे जा जैसे आ रहे। हाँ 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 जानते हैं। जा। मैं चला जाए तो वहीं। चली जा तो खुद है। बगैर खुदे मानब ना, चाहे प्रधानमंत्री आई तबो ना रोकब। हमहू खड़ी रहा अभी, आज देखित कि खुदवावत है। अब चली जा शांति से, के खुदवावत हमें खुदवाओ, के खुदवाए। हम चलते ही बैठे। चली जा ना तो यही ला मारा भी एक फरुआ भक्का से ना, मरिन जाबू आज। जाबू, मारा तू, मारा हमें। अरे इतनी बड़ी हिम्मत, मारा हमें। सोचा था ये मेहरारू मुँहे ना लागे, कचरी कचरी मनई। मारा तो। आज नहीं कहाँ से यही दोपहरिया हम आए गए, तो का सोए हो ना, ना घरे? नहीं। एक हियाँ जी ने फैलाए बाटू। और जैसे रही है तो। अच्छा, थोड़ के रुका। ई का करता है? हाँ? पसीना होत रहा, हम कहे पोंछ ली। यही मिला है हमारा कपड़ा? ता कपड़ा जब तुहिन कचरबा करती है, पसीना तुहिन बहवावत है, गर्मी होवावत है, तो का करी हम? मार घरे चला जा। तू खुदे हट जा। नहीं हटब ना। हट जा, बताए देते। हम ना हटब। हट जा। हिल। कहते ही मान जा। चला, चली जा तू, चली यहाँ। कह दिया मान जा। का चाहत, समोसा, समोसा दे दी, इतना रिश्वत चलता है। अब वहीं सुनैया का उल्टे सीधा तू। अब कहा तो हटिन जाओ, बताए देते हैं। अब हम जाते अपने पति को बुला के लेके आओ, तू मानत ना ना। हाँ, जा तू बुला के लेके आओ, जा। हाँ, हम जाते हैं। जा। हाँ, काटिया ना जब तक आओ ना। हाँ, हाँ, जा। हाँ, जाते हैं। चलिए, यहाँ का हमेशा किची किची कर रहे हैं, जब तक नहीं है तब तक काटी नहीं डाली। हाँ, खत्म कर दी काट कूट के जल्दी से। आए के बाद देखा जाए, कचरबा उचरबा होए, जौन होए। अरे जवने कॉलेजवा में करलू पढ़ाई। मेड़ काटत हैं। ए पति देव, ए पति देव, ए पति देव। का बा करेजा? मेड़ काटत हैं। के आटे? पता ना कि अब मेड़ काटत है। कुछ कहू ना उकसी? अरे इतना झगड़ा की मानते ना ना, कहता जा बुला के लेके आओ अपने पति देव का। समझत ना रहू ना? नहीं। तो कुछ करिस तो ना है? नहीं, कुछ करिस ना, और चला तो। चला, चलिए देखी थे। चलो। एक बात बताओ। हाँ। का कर तो वहाँ चेक करो, तू जौन देखो का? गोरुअन के दान चरी काटत रहे। से गोला लड़ाई, गोला ठीक है, वो बता दे। वो चरियो के देख कहाँ बोए आप हैं? चरियो इसे बोए हैं तो पड़ोसी खातिर। पड़ोसी का आएगा, अपनों खरीद लीन जाए। पड़ोसी के मेहररुआ बाटे का पटवैया ही। भगवती गाड़ नहीं के। तू मेहरारू पटाइबो, हमका छोड़ के, हैं? नहीं। हैं? ऐसे करबा? अरे यार, बहुत अच्छी लागत है मेहररुआ, गोर गोर बाटे एकदम। तोका समझ में ना आवता, हाँ, एक बेर गए पर। ओमका एकदम आँख मारे, समझ में का इशारा देत रही से। तू आज चला घरे बताई ता है हम। अरे तोका जौन चाहिए तो देबे करी थे हो। हाँ, अरे कहीं का अबे तक कौनो दिखाने ना घरे से। कितना देर हो गया खोदत खोदत। का बा भैया? का बा, तू आई गया? हाँ। अब कहाँ मारत रहे बे? हाँ? कहाँ मारत रहे? का बा बतउआ? का बा बताई? इतना देर से देखा था, इतना तेज या। एकदम मारा था, एकदम फाड़ देता मुड़वा सुड़वा। घमवत लगते हैं, आपको जानते हैं। घमवत लगते हैं, आप घर में घुस के बैठी रहू। का फोनवा के रे बतउआ? फोनवा हम लाए नहीं, फोनवा का करबे? पता ना केहू करे रहा होए। तो कहे तो जा, फोन आवा है। अरे वो मजाक के मारे कहे हैं, लेकिन सही कहे, जे बताई सही कही। पनिया ना ला पाऊ, आया मा सूरत देखे ही है। तो पनिया हमका पता ना रही कि पियासा होगा। हाँ, नहीं, ये का कहते हैं, इतना गर्मी में पियासा ना रहा ना। जाते भले आई थे। चली जा, बहुत मारा बताए थे, हमारे गुस्सा लगवा होता तू। जाते बा लेके आई था। दिमाग खराब है गर्मी में ही ऐसे। हाँ, किस्मत आए हैं और। भाग जल्दी से, पानी लेके आ जा। जाते लेके आई, जाते। हाँ। आओ जल्दी देखी तो। ये नहीं रहे भगवती गाड़ू। का बा? ई का करता हो? आए के तो। ये नहीं मेड़िया काटत रहे हैं। देख, देखा ना, ना तो का करता ही? हाँ? देखा तो ये है। हाँ। मेड़वा ना काटी का तो का करे काटे हाँ? ये तो मेरे को ज्यादा ना बोला। यार, बहुत सीधी है, समझदार ही है। हाँ, जितनी समझदारी है, तबही ना कचरपा फैला के रही है। का कही से? अरे, फरुआ का अगवा खड़ी होइ गई। अबे, बेकार फरुआ लागत ना, तो दांत चियार देते हैं, सही मुंह बनाए के। ये भगवती गाड़ू ज्यादा कुछ बोला ना। कुछ करे ना है मेरे साथे। हाँ, तोरे मेहरा के साथ मारपीट कैले ना, हम मतलब पागल है ये। मारपीट तो हमारे सब करा भाई, दोनों जने मिलके तो, हाँ। हाँ, कहा? हाँ, कैसे मार देखा? हाँ, क्या भगवती गाड़ू मारबो करा नाली बनाया है, ये रखा। हाँ, लखत तो है। हमारे इतना धान कम हो गया है, हुमा। इतना मेहनत से हम धान बोए ही। कहाँ धनवा में लाग बा? अरे, जर के घास हो गए सब। अच्छा, मतलब हमें का ना दिखात रहा है? हाँ, तू गलत खेते में घुस गया है। तो तू बहुत सही आदमी से पंगा लेता है। हमार मेहरारू में बहुत बताई, समझाई से। का समझाई से? कहिस कि ओका समझावा, महाराज जी ओका, वो खेते में हला है। तब सही कही, कैसे लड़ाइए हो जात है। आग लगनिए जो रहा थी सथवा। मेहरारू आटे हमारे, मेहरारू कुछ नहीं बोले, ठीक है? ये धराऊ कहा था कि हम मेड़िया काट के नाली बनाओ, पानी ले जाबे। कैसे न ले जा देबो, अकेले रही है यहाँ, सब आई है, लेकिन एकर नाली बनाने देबे। भाई, हम वकील कहे ना, हमें कहीं जा बुला के अपने पति देगा। वकील आवे, चाहे उनके दादा आवे, चाहे उनके परदादा आवे, जो कबरिया मान हो चलावे, तब वो यहाँ नाली बने बने। कुछ ना बने, हम कहे बाटी, हमें हम खड़ा ही। ताए जो झंडा लेके बरवा दिखाता, काला, काला, पीला, नीला, सफेद बना। बाहर कमाए पर कुछ ना कहे, हाँ। यही पीछे कम से कम 70-80 लड़की पीछा बाटी। अपने मेहर से ना बताई खाली, ठीक है? मैं मेरे जानते नहीं, एक तो का बतावत ही। हाँ, हाँ, बतावत है ना, एक कटवाए देब ना, हो जाए बस सही। कैसे कटवा? बहुत लड़की कटवाई है इसे। फरमुना कटा मारब ना, करिए के दाम तो न ता लड़की रह जाए पति देव का कहता ये? अरे, उसे मजाक करते हैं। डेरवावत नहीं। जानो? अच्छा। हाँ, ताकि वो डेराए जाए। हाँ। समझ हम डेराए जाबे? सुन लिया, का लागत है? हाँ, नहीं, सुनबा, हमारा कान नाना का। सुनन बहिर हो बा। अच्छा। तो हम बहिर दिखाते ही। लागत तो रहा नहीं। जोरिया पकड़ के जोर जोर घूंचा मारा ना। हाँ। हम फरुआ रुआ लेके भाग जाते हैं। हाँ रे, ओए देखा, तोरे दादा फरुआ है ये यार। लेके जाबू तो बहुत हरामी है वो। कैसे हरामी है? अपने आप का हरामी होई है। नाही, रुकी रहा भाई, ओका समझावा दे, दोनों जने मिल के ना। तोरे दादा फरुआ ना है ये यार। हऊ का? चलिए, अब चला जा, बताए थे ना, तो कैसे कचरे, जाबे? कचरे लगा। हाँ, बैठी रहबे और इनका जौन करे को कह ली है। बैठी रहत नहीं, कहूँ जाऊ नहीं से। हाँ। आज हटू नहीं से, दोनों खड़ा रहबे। हाँ, खड़ा रहे, मर जाए गर्मी में। मर जाबू चले। लेकिन हम नाली ना बनवा देबे। मर जा, तेरा ही रही होए, पुड़िया हम खाब। मर जा। हैया दारू भट्ठा गाड़ू। जबान संभाल के। चला जा, छत रहो, अबे हम गुस्सा ना लोग बताए थे। क्या बात है हमारे पति देव का? ए, तू मेहरारू हो, मेहरारू खा रहा। हाँ? आगे नहीं, मैं ही आती। हमारे पति देव हाथ कैसे लगाया तू? हाथे से लगाया और कैसे लगाए? हाथ कैसे लगाया हाथ तू? हाथ लगाए दिखावा आपकी। हाथ काट ले भाई, हाथ काट ला तो लगा दे भाई, तो हाथ में बात करती है। हाँ, हाथ लगा दे। देखा है का देखा? कुछ ना बोले, का कहत है हमका? जब इतना बनात रहे तो नलिया तोका ना देखान बे? हम वहाँ घास काटत रहे अपने खेते में, निरावत रहे। घास काटत रहे, घास काटत रहे। घास। ए, मेहरारू, इनका देखा, इनका देखा, इनका देखा, इनका मेहरारू, मेहरारू, ये कह दे, अरे मेहरारू कह दे, छोड़ दे। ये ना, मारत है। मेहरारू, तो हमारी दांत भर जाए। एका देखा, एका देखा। हरामी की, ये ना दोनों मेहरारू मले भाई। जुट के मारता हरामी। मारे का? पकड़ ले लत्ता तो मारता ही मेरे को। ये देखा, अरे हरामी कुत्ता, कितना मार भी रे। ये मैं मेरा कैसे धकेले थे? ता मेहरारू खुदे एक नंबर के हरामी है। ओके बेटे, ससुरी। ओके पेटे में लड़का बात धकेल दे, कुछ हो जाता हूँ। लड़का कैसे, कैसे लड़कियां तो ऐसे पकड़ पकड़ देखा था, टंगरी ओंगरी खींचत गया हरामी अरे कुत्ती। तो अब काहे तो का ढकेला मैं मेहरारू का? ता बरवा ना कटा दीन तो बताओ। का भैया गाड़ू भट्टा धरो मारा ऐसे। आ जनता हम बरवा कटवा रही है। कुत्ता कितना मारा थे रे? अबे और मारते का। अरे साले। रुका तो भाई, उठे दे बताई यार। उठे दे तो। चलो, चलो। ठीक है, देखा, या ता मेरे को का कर दिया बे? अरे, रुका तो। जाओ, छोड़ दो भाई, चलो। तू मेहरारू, मेहरारू। अबे मेहरारू, अबे मेहरारू का, अबे मेहरारू पकड़ ले। अबे मेहरारू, देखा। अरे यार, हमारी कुत्ती। अबे मेहरारू से पकड़ ले तो। अरे मास्टर भी निकल रे। अरे अबे ये गाड़ी हमें मारे तो ना। अबे मेहरारू कर लिया। मेहररुआ मनसेधुआ तुमने मिली। झूठ के मारता हरामी कुत्ता। बस तनी मस्जिद पास जाओ दीदी, नहीं। हाँ, ठीक है, चला जा, जा। अरे हरामी कुत्ता। मेरी क्या काटे? अरे। मेरी काटे ना। अरे रे हरामी कुत्ता। पुलिस, पुलिस आ जाएंगे। अरे रे। कुछ बात अरे मलिच्छा। हाँ, अरे सारे। एके मेहररुओ एक नंबर के कुकुरिया हरामिन कुत्तिन। मार के पिछवाड़ा तोड़ दी। अरे तेरी तो। जैसे मनई लड़त रही ससुरी कहूँ मेहरारुआ एक एक छक्का। हैं? ससुरी मनई खाने करे दम रहा। कुत्ती। अरे। अब एक जने कहे रहे महाराज के पानी लावे का, अबे तक ससुर वे ना देखाने पानी उनी लेके। रुको जरा, सबर करो। मार खाए के बाद, अरे ये, अरे सारे कहीं का। बताओ कान्नी कहाँ मरता है हरामी कुत्ता, सबन मिली है, दोनों मिली पीट के चलेंगे जैसे हैरान गदहा। अरे बहुत हरामी नहीं है के मेरे, एक नंबर के लड़ंकी नहीं है ससुरी। आ गया तू? आ गया, जिंदा है कि नहीं? हाँ, जिंदा तो है, इधर पनिया पिया। आ गया तू मालिक पर फैला के, इतने देर के बाद आवता हरामी कुत्ता। तो का करी अब, जब बोतलवे ना मिलत रहन तो कहाँ से भरी? अबे रुका, अबे टेंशन न ले, अबे बताई। अबे बताई, पनिया पहले पी। बहुत धोए हरामी। के धोई? रुका भाई, बतावा रहे। अरे। हम बैठ जाई? हाँ, रुका रहा, रुका रहा। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। अच्छा ही बता, तेका हाँ। पानी लावे में इतना समय लागत रहे, तो हरामी। बोतलवा ना मिलत रहन तो कहाँ से लाई? यहाँ केहू मार के चला जाए। के मारिस बताओ? हाँ? मार के चला जाए। तो हमका का धोवत हा? मारिस जे ओका धोए ना पाया, इतना जोर जोर मारे बता। अबे कुकुरवे कुकुरिये आई, जौन एक बड़ा बड़ा बरवा बाटे। हाँ, हाँ। रंगीलवा। हाँ। अरे रंगीलवा आई तो के मेहररुआ आई, हरामी कुत्ते मार के ऐसे चला गए। या। दूसरे का एक मेड़ी काटत रहा होगा यार। माटी साटी रहे। ना तो पनिया कैसे जाए तोरे ऊपर कहीं जाए हरामी? तो ओकरे बताओ, ओकरे खेते कहीं लेके जावा तू? अपने खेतवा में तो यार यहू दूसरे खेतवा बे बनवाए बा। अरे तू सुना सही, सुना। अब भाग जाए पनिया लेके ना, जोन जोन तमाचा मारा में भाग यहाँ से। फालतू ज्ञान देता। भाग जल्दी, भाग। भाग जल्दी, जल्दी भाग, भाग। मारे हैं, एकदम दिमाग खराब कर दे हैं। हम जाते हैं, तारे बना के रहा बे, मैं आज ना कल आऊ। अरे लइका चिल्लाले सब माल माल रे।